मंटू के अम्मा, हमरे पतोहिया के बिटिया भा है बिटिया, हमरे घर में ना लक्ष्मी जी आई, लक्ष्मी जी, उही के खुशी में हम मिठाई लेके आएन, हम मुँह मीठा करावे। अरे का घंटी लाल के अम्मा, पगला उगला तो नाई गए बाटियो, बिटिया भए पे आई हू मुँह मीठा करावे, हाँ मिठाई बाँटत बाटियो। अरे उ घर का लक्ष्मी नाई, कुलच्छनी हो कुलच्छनी। अरे मंटू के अम्मा, ई का बोलत बाटियो हमरे नतिनिया का? अरे जौन सुनत ही हो घंटी लाल के अम्मा, बिटिया भए पे इतना केउ खुश होत है जितना तू खुश भए बाटियो। हाँ मिठाई बाँटत हो गाँव गाँव मोहल्ला मोहल्ला। हाँ अरे उ बिटिया नाई, लक्ष्मी नाई, कुलच्छनी हो कुलच्छनी, जौन आई लूटे खाए लूटे अपने बाप महतारी का परेशान करे, समझियो? ए मंटू के अम्मा, कैसन कुलच्छनी कुलच्छनी बोलत बाटू? लूटे खाए आई, लूटे खाए आई है, हैं? अरे बिटी अपने भाग से आवत ही, अपने भाग से जात ही, लूटे खाए नाई। अरे नसीबदार वाला उ घर रहत है, बाप महतारी रहत ही, जेकरे घर में लक्ष्मी जी आवत ही, लक्ष्मी जी, समझियो? करो छोटकी पतोहिया पेट से भाई, बिटिया हो जाई त का फेंक देबू का? नाई पलबू, नाई मनबू? ए घंटी लाल के अम्मा, हमरे पतोहिया के बददुआ दियत बाटू बिटिया होवे का, हैं? हमरे खानदान में ना केहू के बिटिया ना भई ना हुई, ठीक है? हमरे दू दू ठो बेटवे और हमरे बड़की पतोहिया के पहिल पहिलोठी एक ठो लड़का बाटे, अगर फिर से होई तो फिर ओकरे लड़का होई, तो हमरे छोटकी पतोहिया कैसे बिटिया होई जाई, हैं? बिटिया ना होई तो ना होई हमरे घर में, हमरे खानदान में, ठीक है? अरे हमरे बापा रे बापा, ई कुल का बोलत बाटी सासू अम्मा? ये का जानत ही हमरे लड़की होई कि लड़का होई, हैं? जौन इतने ओत्थू से बोलत बाटी कि हमरे बिटिया ना होई। तोहरे तो बड़ा किनमिनी लाग गया, तोहरे पतोहिया के बारे में बोल दिहन। और जौन हमरे नतिनिया के कुलच्छनी बाटी, हई बा, हऊ बा, हमरे मुँहे पे बोलत बाटियो, तो ओकर का करी, हैं? ओकर का करी? हम जौन सही बाटे उहे बोलत हई। बिटिया ना कुलच्छनी होत ही, कुलच्छनी। बाप महतारी के आवत ही भूजा खाए, लूटे खाए, लूटे। समझी? परेशान करे आवत ही। बेटवे ना घर के चिराग होत ही, चिराग। बुढ़ापा के सहारा बनत ही। कमाई के दीहे, और बिटिया में लूट के लेके जइहे, लूटी खाए। आजकल बिटिया बेटवा में कौनो फर्क नाई बाटे। बिटिया नो कमाई के खियावत ही, बढ़िया से बढ़िया सर्विस करत ही, अपने बाप महतारी के देखत भालत ही। ठीक बाटे, अपन सोच बदलो, सोच। ए, तू ही खा अपन लड्डू पड्डू। आई ही बिटिया होए पे हमें लड्डू खियावे, लड्डू। अपवित्र करे हमें आई। बिटिया होए पे हम तोरे घरे पानी ना पी, तू हमें लड्डू खियावत बाटियो। निकल जा अपन लड्डू पड्डू लेके यहाँ से। और शकल ना दिखाऊ फिर आज के बाद। आई हमार सोच बदले, हमार सोच बदले आए हैं। बहुत गलत किहू मंटू के अम्मा, तू हमरा साथे बहुत गलत। हमरे घर में लक्ष्मी जी आई, ओकरे खुशी में तुम्हें मिठाई लेके आन खियाओ, तू हमार मिठाई हमरे मुंह पे फेंक के मारत बाटियो। अरे भगवान करा कि तोहरो पतोहिया के बिटिया हुए बिटिया, तब देखत है तू का करबू। ए घंटी लाल के अम्मा टम्मा, मार देबो तोहार बारह मंडा फाट जाई फाट, जब तो हमारा और खून खौले बिटिया बिटिया के नाम लेके, ठीक बाटे? आई हमरे पतोह के बिटिया हवावे तू, हैं? कह दिया ना हमरे पतोह बिटिया नाई होई त नाई होई, बेटवा होई बेटवा, बेटवा होई, आई अखिया चिदुआ के देख लिहू। राम खोरनी, आ रही बिटिया होए पे मिठाई खियावे। अरे हमरी बप्पा रे बप्पा, हमार तो हथवा गोड़वा कांपत बाटे। ई कौने घर में हमार शादी होई गा दादा? बूढ़ा कहती हमरे बेटवे होत है बेटवे, बिटिया ना होई है। अगर बिटिया होई गा तो का होई? अरे छोटकी दुल्हनिया, चाहवा लेके आए है तो काहे वहीं खड़ी है? ला दे पी। हाँ, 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 सासू अम्मा, लाइत है। जल्दी से चाय पी, सिर दर्द होए लागा हमार। हाँ, हाँ, ले सासू अम्मा, ले पिया। कैसन तोरे मुँह पे 12 बजा बाटे रे छोटकी दुल्हनिया, का भाई? कुछ पिरात उरात है का? ना, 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 नाही सासू अम्मा, कुछ नहीं पिरात बाटे। कैसन हकलाती हो? ए सासू अम्मा, एक बात पूछी? का हुआ, बोला? अगर हमरे बिटिया हो जाए तब सासू अम्मा? अरे हमरे अम्मा रे दादा। हाँ, चोचा लाल का बिटिया, तोहार हिम्मत कैसे भई अपने ही मुंह से बोले के कि हमरे बिटिया होई गा तो, हाँ? अरे गलती से अगर बिटिया तुम्हें होई गा ना, तो ही चोचा लाल की तुम्हें भेजब, भतार काटो नहीं काय। अब सपने में ना सोचे कि तुम्हें बिटिया होई। हाँ, बेटवा के सपना देखा, बेटवा का। हमरे खानदान में ना केहू का बिटिया ना भय बाटी और ना बिटिया होई। और अगर गलती से तुम्हें बिटिया भय, बिटिया हवायु, तो चोचा लाल की जिंदगी भर तुम्हें भेज दियब, जिंदगी भर के लिए भेज दियब, फिर अपने बेटवा का दूसर बियाह कराई, बता दी था तुम्हें हम। नहीं, आज के कर सुबह सुबह मुंह देख लिए, पूरा दिन हमार खराब होई गए। हे भगवान, ई कैसन चुन के हमें सास दिए हो? इनका सोच कैसन बाटे, कुछ समझ में नहीं आवत है। बेटी बेटा में कितना फर्क ये समझती। कैसन बोलत ही, अगर हमें बिटिया हो जाए तो हमेशा के लिए हमरे नैहरे छोड़ दिए। अब जौन भगवान दिए हुए ना होई। अरे छोटका, का भा, काहे रोवत हियो? जेठानी जी, ई सासू अम्मा काहे ऐसे सोच रखे हैं कि लड़की घर का बोझ होती, महतारी बाप का परेशान करे आवती, हैं, कुलच्छनी होती, ऐसे काहे उनका सोच बाटे? गांव मोहल्ला के केहू के घरे बिटिया बा, मिठाई खियावे आरी, तो का चार बात खूब सुनाई है, खूब बोली है। लक्ष्मी नहीं कुलच्छनी तोरे घरे जन्म भय बाटी, तोरे बेटवा पतोहे के खाए आए बा, लूटे आए बाटी, ऐसे अनाप शनाप बोला थी। अउ वे बोल दिही कि तोहरा पतोहियो भी तो पेट से बाटी, ओकर बिटिया हो जाई तब। बस उठाए एक डब्बा मिठाई का, ओकरे मुँह पे बहाई के मार दी खट्टा से। हमहू गएन सासू अम्मा से पूछन कि सासू अम्मा, अम्मा अगर हम्मे बिटिया होइ जाई त? तो कहती हमेशा के लिए तुहें नैहरे भेज देब, नैहरे अपना बेटवा के दूसर बियाह करवाई। हमरे खानदान में केहू के बिटिया ना भय बाटी तो तोहरो ना हुई। ए छोटका, सासू अम्मा वैसे ही आई और उनका सोच भी वैसे ही बाटे, उनका सोच बदले वाला ना है। हमरे टाइम पे भी सासू अम्मा ऐसे ही हमें हड़काए रही, डरवाए रही कि अगर बिटिया भय तो तुहें तोहरे नैहरे भेज देब, फिर अपने बेटवा के शादी करवाई दूसर। बिटियन से सख्त नफरत करत ही, वो सोचत ही बिटिया घर के लक्ष्मी नहीं, कुलच्छनी हो कुलच्छनी। महतारी बाप के खाए आवत ही, लूटे आवत ही, परेशान करे आवत ही। उनके ई सोच बाटे सासू अम्मा का। हम पेट से रहन छोटका तो ऐसे हमरहू टाइम पे सासू अम्मा बोलत रही कि हमरे खानदान में केहू के लड़की नाई भय बा तो तोहरहू होवे का नाई चाही। यही दिन से बहिनी हमहू देवी देवता कुल मनावे दनावे लागेन कि दादा रे दादा, कैसे तो हमार दादा माई बियाह शादी किए हैं, अगर छोड़ छोड़ौआ कराई दीहें तब हमरे दादा माई के ऊपर का बीती। भगवान हमें लड़का दई दियो, भगवान हमें लड़का दई दियो, हम ई चढ़ाइब, हम ऊ चढ़ाइब। देवी देवता कुल मानन दानन तो भगवान के कृपा से बेटवा दई दीन, हमार घर बसा बाटे। तो टेंशन ना लो छोटका हो, तुहू देवी देवता मनाओ, भगवान तुहू के बेटवा दे दीहें। टेंशन ना लियो, कोनो छुट्टी छुट्टा ना होई, और तुहें हमेशा के लिए सासू अम्मा भेजिहें नाई फिर। ठीक है जेठानी जी, अब देवी देवता मनइबे करब हमहू। का करे के बाटे जेठानी जी, ला रोटिया हम ही बनाई ली। अरे नाई छोटका, अधारन तू रोटी वोटी बनइबू बैठ के? ना बनाओ ना खाना पानी, टेंशन ना लियो, कामे बूते के। उ का है ना, इनसे कही के ना एक ठो बाई रखवाए है, और पहचान के ही, वैसे तो बाई हुए नहीं, लेकिन मजबूरी में घर घर काम करत बाटी, उनका आदमी का चोट लग गया बाटे गोड़े में। हाँ, तो अब अइहैं, वह खाना भी बचा कुचा बा जौन बनाई दीहैं, अब बर्तन झाड़ू पोछा कुल कई दीहैं। ठीक है जेठानी जी, तब जाई था आराम करे। हाँ, हाँ, जा छोटका, जा। ए चंगुआ मंगुआ के पापा, हम जाई था अब कामे पर। अब तुहू का खवाए पियाए, दवाई वाई खवाए दिए ही, आराम से सूतेउ, जागेउ ना कि टुकुर टुकुर ताकी। मलकिन, हमें बिल्कुल भी अच्छा नहीं लागत है। ऐसा लागत बा कि कितना जल्दी हम ठिकाए जाई और काम धंधा अपन पकड़ ली, आ तू घर में आराम करो। पेट से है 4 महीना का, आ यह धारा में होए के बावजूद भी तू घर घर जातू काम करे, हमें अच्छा नहीं लागत बा, बहुत बुरा लागत बा मलकिन हो तोरे लिए। ए जी, लेकिन हमें बहुत अच्छा लागत बा, तू टेंशन ना लियो, हम एकदम ठीक है, ठीक, ठीक है, हमार टेंशन ना लियो। नीक सुख होता तो हम खुदे न जातन, मजबूरी में जाइत है ना। अब गोड़ ओड़ तहार सही होइ जाई, तब ओकरे बाद में चले फिरे लगबो, अपन काम धंधा पकड़ लेबो, तो हम फिर अपने घर में अपने बाल बच्चन के संगरी रहबे। हैं, हमें अच्छा लागत है का अपन परिवार छोड़ के घर घर झाड़ू पोछा बर्तन खाना करी? इतना बड़ा एक्सीडेंट होइ गया, भगवान का लाख लाख शुक्र है कि तू बच तो गयो, अपने परिवार में है तो 2-4 महीना, 10 महीना में ठिकाई जाबो। हैं, ऑपरेशन भय बाटे इतना बड़ा गोड़े के, तो ठिकाई जाबो ना, ठिकाई जाए, ओकरे बाद में फिर अपन काम धंधा पकड़ लिहो, फिर हम घरे बैठब और अपना काम करेव। टेंशन ना लियो हमार, हम एकदम ठीक ठाक है। ठीक है मलकिन, भगवान से मनाओ जल्दी से हम अपने पैर पे फिर से खड़ा होइ जाई और काम धंधा करे लागी, जानो फिर अपने परिवार में तू रहो। ये जौन काम करत बाटी ना, हमें ना अच्छा लागत है। भगवान से दिनों रात मनाई थे, टेंशन ना लियो। अब लड़के दोनों स्कूले से अइहैं, कहि दियो ड्रेस व्रेस बदल के खाना वाना खाई लिहैं, मस्ती ना करिहैं। मम्मी अब संझा का आ जइहैं, ठीक है? ठीक है मलकिन। हाँ बहिनी, पेटवा जियाए के लिए तो कुछ ना कुछ करही के पड़ी ना। और जब कमाए वाला हमार आदमी आए, गिर गइन, हैं, खटिया पड़ गइन, तो हम ही का अपन घर चलावे के पड़ी ना, चाहे जैसे। तो घर घर झाड़ू पोछा बर्तन करीत है, हाँ, अपन परिवार चलावे के लिए तो कौन बुराई करीत है। चली जाए जल्दी से, नहीं तो चिल्लइहैं सब कि लेट काहे आवत ही। मलकिन, ये आपका खाना लियो, खाई लिया। तोहरे आदमी का नाम बा बनवारी? हाँ मालकिन, उहे नाम बाटे जौन आप लियत ही। अच्छा, अच्छा, ई बतावा बनवारी के दुलहिन कि तुहू सुनत है पेट से है, त कथवा महीना चलत बाटे तहार? मालकिन, चौथा महीना चलत बाटे, चौथा लाग गया है। तो तब पहिला लड़के लड़के हैं कि पहिला हुआ तहार? नाई मालकिन, हमरे दुइ ठो बेटवे हैं न, ई तीसरा हुआ है। अरे जब दू ठो तोहरे भगवान बेटवा दिए हैं मुँह का मांगा, तो फिर तीसरा नंबर का लगाई लिहू दादा? अरे मालकिन, उ का है ना कि हमरे जौन चंगू मंगू के पापा हैं ना, उन्हें बिटिया के बड़ा शौक बाटे। आ हमहू सोचत है कि हमें एक ठो भगवान बिटिया दे दिए, यह नाते हम तीसरा नंबर लगाही। दूसर के दाई बड़ा उम्मीद रखे रहन कि हमें बिटिया भगवान दे दिए, लेकिन बेटवा दे दिहिन, यह नाते हमें तीसरा नंबर लगावे के पड़ा। हमें बिटिया एक ठो चाही कन्यादान करे के लिए ना। बहुत घटिया तोहरे दुनो परानी का सोच बाटे। बिटिया चाही, बिटिया के लिए लाइन लगाइ लिहिन, दादा रे दादा। मुँह का माँगे बेटवा पाही, बेटवा में नाई खुश ही, बिटिया लीहे, कन्यादान करिहे। अरे बिटिया ना कुलच्छिनी हुआ थी, कुलच्छिनी। तुहें लूटे अइहैं, लूटे, लूट के लेके चली जइहैं, चली। जौन घर घर बर्तन माजत बाटियो ना, तब कुल निकल जाई, कुल लूट के लेके चली जइहैं। देखा भला सासू के, कैसन दूसरहू के बोलत हई, चिल्लात हई बिटियन के लइके, हैं? अरे जैसे इनका सोच विचार बाटे, का वैसे सबके होइ जाई, हैं? सभे नाई बिटिया से नफरत करत है, जैसे अपना करत बाटी। अरे तो सोच सोच के इतना टेंशन होत बाटे कि भगवान सही में हमें कहूँ बिटिया न दइ दिए। अगर बिटिया दइ दिए तो ई बुढ़ंची पक्का, पक्का हमार मर्द हमसे छोड़वाए दी, मेरे मर्द के दूसर बियाह करवाए दी। हे भगवान, हमार बिनती बनाए, हमार सुहाग बनाए रहो। अरे मालकिन, ई का बोलत बाटू कि लूटे खाए आवत ही? अरे लक्ष्मी जी बहुत सौभाग्य से घर में सबके आवत ही, ऐसे नाई आवत ही। तो हम उ सौभाग्य प्राप्त करे चाहित है मालकिन हो। हमें बिटिया चाही, बिटिया का हमें बड़ा शौक बाटे। मालकिन गलत बोलत हिउ, बिटिया कुलच्छिनी नाई, लक्ष्मी जी होत ही, लक्ष्मी जी। हाँ, जेकरे घरे पैदा होइ जाती, आइ जाती ना, तेकर घर स्वर्ग होइ जात है, स्वर्ग। ऐसे ना बोलाओ। सुना, ज्यादा भाषण ना दे बिटिया के ऊपर, ठीक है? हमरो छोटकी पतोहिया पेट से बाटी, हमरे छोटकी पतोहिया के बेटवा होई बेटवा, इन्हें बिटिया चाही बिटिया। और हमरे घर में अगर काम करे के बाटे ना, तो बिटिया टिटिया का नाम भर लिहू भर ना कि हमें बिटिया चाही, बिटिया ऐसे होती, बिटिया वैसे होती। हमरे नजर में बिटिया कुलच्छिनी होती, कुलच्छिनी। ठीक है मालकिन, आज के बाद हम कभो भी नाम नाई लेबे बिटिया के ई घर में, ठीक है? हाँ, लिहू भर ना, अगर गलती से लिहू ना, तो फिर वह दिन भुला जाई, तोहार आखिरी दिन रही घर में, फिर काम ना मिली तुहा कहूँ। नहीं मालकिन, हमें काम का बहुत जरूरत बाटे, हम कभो भी नाम नाई लेबे। जा, जा अपन काम करा। छोटकी पतोहिया। हाँ, हाँ, सासू अम्मा। बेटवा चाही हमें तुमसे बेटवा। हाँ, ई नाई कि बिटिया पैदा कइ दिहू। कान खोल के सुन ले तुहू, एक दाईं हजार दाईं बोलत हई। बेटवा चाही बेटवा, बेटवा किहू। हाँ, अरे सासू अम्मा, हम का अपने पेटवा में गढ़ लिए बेटवा बिटिया? हैं, भगवान जौन दीहे तौने होई ना। बड़की दुल्हनिया। हाँ, हाँ, सासू अम्मा। समझाई ले का, बहुत पटर पटर बोलत ही। कहि दे हमसे जबान ना लड़ावे, और सिखाई दे ना, समझाई दे कि हमरे खानदान में ना बिटिया नाई बेटवे होत हिन, बेटवे। तेनहू के बेटवे होइहैं। हाँ, मन में ना लिहे कि हमरे बिटिया होई, बिटिया होई। हाँ, बेटवा का सपना देखे, बेटवा का समझाई दे ना अच्छे से। हाँ, ठीक है सासू अम्मा, समझाई दिया भाई। मुँह ना निहारो, खाई लो जल्दी से और जाए के आराम करो छोटका दुल्हन। ठीक है सासू अम्मा। 4 महीना बाद। अरे मलकिन, ऐसे काहे टेंशनान बैठी हयू? का सोचत हू, का चलत बा तोहरे मन में? हे जी, हमरे बहुत डर लागत बाटे। जैसे दिन नजकरात है, वैसे हमार डर बढ़त चला जाता बाटे। कैसन डर मलकिन? ए जी, तुहे तो मालूमे बाटे ना, तोहर अम्मा हमें का धमकी दिए है कि अगर लड़का नाई होई, तो तुहे तोरे नैहरे भेज देबे हमेशा के लिए, तोहार दूसर बियाह कराई देबे। आ कहूँ सही में हमें लड़का नाई लड़की होई के तब हमें भेज दिए, तोहार दूसर बियाह कराई दिए। तो एकदम सही बात है, अगर तुहें अगर बिटिया होइगा ना, तो अम्मा पक्का तुहें भेज दी हमेशा के लिए नैहर। काहे कि अम्मा जौन कहत ही ना, तौन कई के देखावत ही, कई के। ई का जी, तू ऐसा बात करत बाटे? हमें समझावे के लिए, हाँ, हमें तसल्ली देवे के लिए तू अपने अम्मा वाली करत है? अम्मा वाली नाई करत है मलकिन, जौन सही बात है, उहे बतावत है तुहें। लेकिन तुहें काहे के टेंशन होत बाटे इतना, हैं? हैं? तू काहे ऐसे सोचत हो कि हमें बिटिया होई? ऐसे बिल्कुल भी मत सोचो कि हमें बिटिया होई। सोचो हमें बेटवा होई, बेटवा। ना, हमार नसीब थोड़ी ना खराब है, जौन हमें भगवान बिटिया दी हैं। ई कुल कैसन बात करत है? सासू अम्मा के एक बार समझ में आवत है कि पुराने जमाने का है, पुराने जमाने के ख्यालात बाटे, लेकिन अपना तो यह जमाने का है, हैं? पढ़ा लिखा शिक्षित है, तब्बो ऐसन सोच रखत है कि बिटिया होइ जाए तो नसीब खराब होत है, जेकर नसीब खराब होत है, तेही बिटिया होत है का? आज के समय में ना बिटिया बेटवा में कौनो फर्क नाई होत है, काहे नहीं समझते हो? तू हमें समझाए बैठी है, हैं? बिटिया बेटवा में कौन फर्क होत है, हैं? बिटिया ना लूटे खाए खाली आवत ही, लूटे खाए, बाप महतारी के परेशान करे आवत ही, सीन पसीना एक कई के दिन जिंदगी भर कमा, ओकरे बाद लूट के बिटिया लेके चली जात ही, चली। यही नाते बिटियन से सख्त नफरत हमहू करीत है। मैं एक दने हजार दाई कहे है, काहे तू हमेशा सोचेलू कि हमें बिटिया होई तब, बिटिया होई तब, ई नाई काहे नहीं सोचती कि हमें बेटवा होई तब, बेटवा होई तब, हैं? हमरे पूरे खानदान में ना कभो भी केहू के बिटिया नाई भवा, तो तुहू के भी नाई होई, तुहू के भी नाई होई, बेटवा होई, बेटवा। ठीक है, अब हमार दिमाग ना चाटो, हटो, हमें सुते दियो। हे भगवान, सासू अम्मा तो सासू अम्मा, एनहू के सोच वैसे ही बाटे। हम कौने घाटे लागब दादा रे दादा, अगर हमें बिटिया होई गे तो हम का करब? 1 महीना बाद। छोटी सी प्यारी सी नन्ही सी आए कोई परी, प्यारी सी नन्ही सी अच्छी सी आई कोई परी, पालने में ऐसे ही मालकिन ना कहा करो, तू तो हमार बड़ी बहिन के जैसे हो। हमार नाम लइके ही बोलैबू तब हमें बहुत अच्छा लागी। अरे मालकिन, आपके नाम कैसे लियाई? आप मालकिन हो तो मालकिने तो कहब। चंगू मंगू के मम्मी, हमें ना अच्छा लागल आलकिन मालकिन, हमें ना कहा करो मालकिन वालकिन। हमें तो अपन छोट बहिन समझ के हमार नाम लिया करो। हमार नाम ललका है, ललका। अरे मालकिन, आपके सासू अम्मा सुन पइहें ना तो हमार भद्रा उतार दिहें, कहिहें तू हमरे घर के नौकरानी हो कि किया हो जौन हमरे पतोहे का नाम लिया थी। सासू अम्मा का खौफ और डर सबके मन में बसा है, सबके। चंगू मंगू के मम्मी, सासू अम्मा का टेंशन ना लियो, उनके सामने ना नाम हमार लइके बुलायो। अच्छा ठीक है बाटा ललका, ई बताओ हमें कि काहे इतना टेंशन आन हो? ई धारा में ना हमेशा खुश रहे के चाही, खुश, टेंशन में नहीं। हम तो तुम्हें जब से देखा थी तब से टेंशन में हूँ। का बात है, कोनो बात है का? हम का बताई जीजी हम तुम्हें, हम का बताई? हमरे सासू अम्मा का तो सोच विचार तू तो अच्छी तरीके से जान गए हो, कितना घटिया बाटे। पुराने जमाने के ख्यालात लेके चलती, बिटिया बेटवा में भेदभाव करती, ये तो अच्छी तरीके से जानती ना। हाँ ललका, तहार सास बहुत डेंजर हैं और सोच विचार तो उनके बहुते ही खराब है। लड़की लड़का में जौन भेदभाव करत ही ना, ऐसे नाई करे के चाही। तने उन्हें लड़की से काहे इतना परेशानी है, दिक्कत है, इतना नफरत करत ही। ये तो हमहू नहीं समझ पाई थे कि इतना नफरत काहे वो लड़की से करत ही। जानत ही जीजी, हमें वार्निंग दिए ही सासू अम्मा कि अगर तुम्हें बिटिया भय, बिटिया पैदा की हो तो हमेशा के लिए तुम्हें तोरे नैहरे छोड़ देबे, अपने बेटवा के दूसर शादी कराइब। अरे बाप रे बाप, ऐसे बोलत ही तोहार सासू अम्मा? हाँ जीजी, जब से रहि गए हमरे पेटे में ई लड़का, तब से सुनत सुनत हमार कान पक गए। हमरे इतना टेंशन होता है, इतना टेंशन होता है, जैसे दिन नचकरात बा ना, ना भूख लागत है, ना प्यास लागत है। अखिया समनवा ऐसे अनियार होइ जाता है, अनियार मारे कमजोरी से चक्कर आवत है, चक्कर। हमें तो डर है कहूँ हम मर ना जाए डिलीवरी के टाइम पे। अरे ए बहिन, ऐसे ना बोला, शुभ शुभ बोला, शुभ शुभ। और रो मत, टेंशन ना लो, भगवान सबके भला करिहें, सबके सुनथिन। मनाओ दनाओ भगवान से कि भगवान हमार भला करें, ऐसे ना बोलो। भगवान लड़के लड़का तो दियथिन, ईंट पाथर थोड़ी ना दियथिन। अब तू अपने से थोड़ी ना गढ़त हियो, जौन तुम्हें बेटवा गढ़ लेबू, हैं? अगर होई जइहें बिटिया ना, तो कितना दिन तक बूढ़ा नफरत करिहें? देखत देखत ना, उनहू माने मोहाए लगिहें, टेंशन ना लियाओ। नौवा महीना चलत बा, अब्बे तब्बे डिलीवरी तोहरो लाग है, हमरो लाग है। हम देखो एकदम खुश रहीला, हम थोड़े में हई, थोड़े में खाइत है, तब्बो हम बहुत खुश रहीत है। तो तुहू खुश रहो, टेंशन ना लो, खाओ पियो। ए जीजी, जैसे कहत हूँ ना, ऐसन कुछ भी नहीं होई। अगर बिटिया होई जाई ना, तो बुढ़िया वही हाथे गोड़े हमें भेज दी हमरे नैहरे, हमेशा हमेशा के लिए छुट्टी छुट्टा कराए दी। फिर हमरे मर्द के दूसर बियाह कराए दी। हमार मर्द भी हमें सपोर्ट नहीं करत है, अपने अम्मा वाली ही करतिन कि अम्मा हमार सही कहती, हमहू के बेटवा जाई। अरे बाप रे बाप, ई तो बहुत गलत बात है। तहार बूढ़ा तो बूढ़ा, तोहरे आदमी का तो तुम्हें समझे के चाही। नहीं समझतिन जीजी, नहीं समझतिन। यहाँ ना तो थक हार के ना हम तोहरे लगे आए है। ललका, हमसे जौन बन परी हम जरूर तोहरे लिए करबे। तोहरे आदमी का ना हम समझाइब कि ऐसे ना करें। नहीं मनिहे केहू से समझाए से, हम समझा समझा थक गए जीजी। जीजी, तुम्हें लड़की चाही ना? हाँ हो ललका, हमें तो लड़की चाही। माता रानी से दिन और रात इहे प्रार्थना करी थे कि हे मैया, अब की हमें लड़किए दीहो, हमरे घर में लक्ष्मी जी आवे। हाँ, जानो माँ लक्ष्मी जी आवे, हमरे अंगना में बैठ के खियलें, डोल से खियलें, और हमरे सब देख देख के उन्हें खुश होई। हाँ बहिनी, नसीबदार वालन के ही बिटिये मिला थी। ए जीजी, छोट बहिन होई के हम तुसे हाथ जोड़ के विनती करी थे, अगर हमरे बिटिया होई जाई ना, और तोरे बेटवा होई जाई तो अदला बदली कइ लिहु। हमें अपन बेटवा दे दिहु, हमार बिटिया तू ले लिहु। बोला ना, अपन बेटवा हमें दे देबू? अरे ललका, ई कुल का बोलत बाटिउ? ऐसे कैसे हम अपन औलाद तुहे दे देब, तोहर औलाद हम ले लेब? हाँ, और इतना टेंशन ना लियो। हम कैसे बताई दी कि हमरे बेटवे होई? हाँ, हमरे बिटिया होई जाई तो? नाई होई, नाई होई तोरे बिटिया, काहे कि जेउन जे चीज चाहला ना, ओका नाई मिलत है। तो तू बिटिया चाहत, तुम्हें बिटिया नाई मिली, हम बेटवा चाहित, हमें बेटवा नाई मिली। जीजी, हाथ जोड़ित है, बिनती करित है, हमार घर टूटे से बचाए लियो जीजी। अगर बिटिया होइ जाई ना तो हमार घर बर्बाद होइ जाई, हमार जिंदगी बर्बाद होइ जाई, हम कौनो नहीं रह जाबे। हमार जिंदगी के डोर तोरे हाथ में है। हे जीजी, अगर तोरे बेटा होई तो हमें दे दियो। अरे बाप रे बाप, ई तो बड़े दुविधा में पड़ी गए हम। अब हम कैसे काव करी? ए जीजी, हाथ जोड़ित है, बिनती करित है, तरस खाओ हमरे ऊपर। ए बहिन, ऐसा हाथ हाथ मत जोड़ो। अगर हमरे बेटवा होइ जाए तो हम तुम्हें दे देबे, और तोहरे बिटिया होई तो हमें बिटिया दे दिहू। अगर हमरे वजह से केहू के घर बर्बाद होवे से बच जाई तो हमें कोनो उ नाई बाटे। वैसे भी हमें बिटिया ही चाही। अगर बिटिया तुम्हें होई तो हमें बिटिया दे दिहू। अरे हमार जीजी, हम तुम्हें बता नहीं सकतन कि हमरे सिर पर से कितना बड़ा बोझ उतर गए। बहुत अच्छी है तू, बहुत अच्छी है। अच्छा, अच्छा, अब जाओ यहाँ से, नहीं तो तोहार बूढ़ा, तोहार जेठान केहू भी सुन ली ना, तो नहीं ठीक बाटे। जाओ, हम जल्दी जल्दी झाड़ू लगा ली, बर्तन भी माजे के बा, फिर अपने घरे भी जाए के है, वहूँ काम वाम करे के है। अरे जीजी, टेंशन ना लियो, तू बस खाली झाड़ू लगाई लियो, हम जल्दी से जाए के चोरी से बर्तन वर्तन धोए दी था, ठीक है? ठीक है। 15 दिन बाद। हे भगवान, सुबह में से हल्का हल्का होत रहा दर्द, अब तो तनी तेजाई गया बाटे। अरे बाप हो, अरे माई हो। अरे बड़की जीजी, का होई गए? अरे बहिनी, बहुत दर्द होत है। अरे बाप हो, अरे मोरे माई। सासू अम्मा, हे सासू अम्मा, जेठानी जी, अरे जल्दी आओ। अरे छोटकी, का भे, काहे चिल्लात है? आई कैसन ये भुइयां लोटत ही? अरे जीजी, लोटत नाई है, दर्द के मारे छटपटात ही, दर्द का ही। उ का है ना कि एनहू के दर्द होत बाटे और हमरा बहुत दर्द होत बाटे। हमरे दोनों जन के ले चलो जीजी, जीजी ले चलो। का कहत है दुल्हनिया छोटकी, तोरा दर्द होत बाटे? एकरे मतलब हमार पोता बस आही वाला बाटे का 2 घंटा में। बड़की दुल्हनिया, देखा तोर मर्दा कहाँ बा? जल्दी से एम्बुलेंस के बुला और छोटकी दुल्हन के लाई चला। ए सासू अम्मा, हाँ, हमही के खाली काहे? है, ई बड़की जीजी का भी ले चला, वनहू मारे दर्द के देखो छटपटात ही। ए छोटकी दुल्हनिया, ई का हम अनाथ आश्रम खोले है, सबका चलिए हम लड़का बच्चा पैदा कराई, हैं? ओकरे घरे फोन कराई दिया बा, आ ले जइहे का दवाखाना ववाखाना, ओकर घर वाले। ए सासू अम्मा, मारे दर्द के छटपटात हिन, पता नहीं घर वाले कब अइहें कब नाई। अब छोटकी के लइके जात है, तो ओहू के लइके चल चलो ना। इंसानियत भी कुछ रहत है अम्मा हो, इंसानियत निभाओ ना। हाँ सासू अम्मा, लाई चलो, एनहू के लाई चलो हमरे साथे। ठीक है, दोनों जनी कहा थी तो लाई चली था, लेकिन ई ना कहियो कि बिला भर दियो, बिला नहीं लोग भरिया अपन। अरे मालकिन, बिल के टेंशन ना लियो, बस हॉस्पिटल हम पहुँचाई दियो, हमें लाई चलो। हाँ ठीक है, एम्बुलेंस का बुलाई था, भेजवाई था तोहरे दोनों जन का हॉस्पिटल में। हे जी, जौने चीज का हम डरात हन, आखिर उहे भय ना। अच्छा भय रहा कि हम बड़की जीजी से पहले से बात कइ लिहे रहन कि अगर उन्हें लड़का हुई तो हमें दे दिहे, और हमें बिटिया हुई तो वो ले लीहे। अरे मन में ना दिनों रात उहे चलत रहा कि हमें बिटिया होई, बिटिया होई, बिटिया होई, तब भगवान तुम्हें बिटिया दे दीन है। ऐसन कुछ भी नहीं रहा, भगवान से तो हम देवी देवता से इहे मनात रहन कि भगवान हमें बेटवा दिए। जौन जे चाहला ना, वो अक्सर नहीं केउ पावत है। तो देखो, बड़की जीजी चाहत रही कि हमें बिटिया हुए, लेकिन उन्हें बेटवा भगवान दीन। हम चाहत रहे हमें बेटवा हुए, लेकिन अब हमें भगवान बिटिया दीन। लेकिन आज हम बहुत खुश है कि अपना हमार साथ दियत बाटे। हाँ, नहीं तो तोरे जगह पे दूसर के हुअत तो अपने अम्मा के बताई दियत कि मलकिन के हमरे बिटिया भय बाटे, फिर हमें यहाँ से जाए के पड़त, फिर तोहार दूसर बियाह हुअत, है ना? एकरे मतलब तू हमसे बहुत प्यार करेला ना? प्यार करी थे तुझसे तबे तो तोहार साथ दिए है, नहीं तो अम्मा के मिनटो नहीं लागी हमें बतावे में कि तुम्हें बेटवा नहीं बिटिया भय बाटे। हाँ, तुरंते अम्मा बोरिया बिस्तर बांध दी तोहार। नहीं, नहीं जी, कभो भी खबर ना लागे दिहो सासू अम्मा के, नहीं तो सासू अम्मा हमें सही में घर से निकाल दी हैं। अच्छा, चुप रहो, नहीं तो सही में केहू सुन ली तो नहीं ठीक बाटे। बुलाई अम्मा के और खुशखबरी दियई। अम्मा, ए अम्मा, आ जल्दी से बाहर, वहाँ देख के का लइका आ है। आ गया बेटवा पतोह के लइका। पहले ई बताओ, बिटिया हो कि बेटवा? ये अम्मा, रिकॉर्ड तोड़ है, रिकॉर्ड तोड़। अपने खानदान में केहू का बिटिया भय बाटे जौन हमरे बिटिया हुई? इतना नसीब हमार थोड़ी ना खराब बा अम्मा। बेटवा भय बाटे, बेटवा, पोता भय है तोरे। हम कहते रहन, हम कहते रहन कि हमरे खानदान में केहू के बिटिया ना भय बाटे, त कहाँ से बिटिया हुई? हम कहते रहन ना छोटका दुलहिन कि बेटवे चाही बेटवे। आखिर चलो हमार सुन लिहू तू। अरे सासू अम्मा, अब तू हमार सासू अम्मा है तो तहार नहीं सुनब तो केकर सुनब? बड़की दुलहिनिया, ला आरती के थाली हमें दे, हम अपने पोता का आरती के थाली उतार के अंदर लेके चली था। हाँ, लिया सासू अम्मा, लिया। ए हे भगवान, बुरी बला से हमरे पोता के बचायो, आपन आशीर्वाद हमेशा हमरे पोते पे बनाए रख्यो। हाँ, तंदुरुस्त रहें, सेहतमंद रहें, खुशहाल रहें, आ खूब तरक्की करें। अच्छा ए बेटवा, जौन घर में अपने बर्तनवा मांजत रही, कपड़वा खनवा करत रही, ओका का भा है? बिटिया सासू अम्मा, वैसे भी उन्हें बिटिया ही चाहत रहा ना, बिटिया भय, उन्हों के मनोकामना पूरा भई गए। बिटिया टिटिया, आई गन का घरे उनका घर लूटे खाए वाली। ए सासू अम्मा, सौरिहा दिए बाटे छोटका के, अब लई चला अंदर से जल्दी से। हाँ छोटकी दुल्हनिया, धीरे धीरे चला, धीरे धीरे। ठीक है सासू अम्मा। 15 दिन बाद। अरे हमार जीजी, हम तहार कब से राह देखत रहन कि आज अइबू, बिहान अइबू, आज अइबू, बिहान अइबू। कब अइबू तू बिटिया के लइके काम करे घरे? हमार तो अखिया तरस गए रहा अपने बिटिया के देखे खातिर, और हमें अपने बेटवा के देखे खातिर तरस गए रहन। नाते देखा, 15 ही नाई भय, हम चली आइन दौरी दौरी काम करे कि कमो कई के होई जाई, अपने बेटवा के हम देखो लियब नजर भर। अच्छा किहू, जब तो आज नहीं होतू ना, तो हम बिहान फोन करले वाली रहन कि आओ, आओ काम पे, आओ, बिटिया के लइके आओ। और तो करेजा जुड़ाई के अपने बिटिया के देख के, कितनी सुंदर, कितनी सुंदर बाटी हमार बिटिया। यहाँ का होत बाटे रे छोटकी दुल्हनिया? कुछ नहीं सासू अम्मा, ये देखो, ये बड़की जीजी फिर से आई गई काम पे, काम करे। काम करे आई गई, चलो उ ठीक बाटे, लेकिन हे मोटका, ई कैसे तू अपन बिटियावा टिटियावा के हमरे घर ले आयु, हैं? हमार घर अपवित्र करे खातिर? अरे मलकिन, ई कैसन बात करत हियो? हमार बिटिया आपका घर अपवित्र कैसे कई दियई? काहे कि बिटिया कुलच्छनी हुआ थी, जकरे दुआरे चली जाती ना, तेकर घर बर्बाद कर देती घर। तो तू हमरे घर पे कैसे तू अपन बिटिया टिटिया लेके चली आयु, हमार घर बिलवावे आयु? अरे सासू अम्मा, इतनी छोटी बच्ची के ऊपर काहे इतना गुस्सा आता बाटी, हैं? अब लइके आई गए हैं तो गुस्सा थूक दियो ना। काम उन्हें करे के बाटे तो नान भर लड़की के छोड़ के घरे कैसे आई हैं? बड़ा दोहर दौड़ती हो छोटका दुल्हन, का बात है, हैं? अरे अम्मा, का बात रही का? उ का है ना कि अब औलाद के दर्द पीड़ा का हुआ तो हम समझित है ना, तो वैसे हम वही हिसाब से बोलत है। कैसे छोड़ के आ जइहें छोट भरे लड़का के घरे, हैं? उनके आदमी के भी तबीयत पानी नहीं ठीक है, एक्सीडेंट भा है कि रोई चिल्लाई तो ओका संभाल लीहें, खुद के संभाल लिए वह बड़ी बात है। हाँ, हाँ, मलकिन, इहाँ नाते हम बिटिया के लइके चली आयन हैं काम करे खातिर। हमार आदमी भी नहीं ठीक है ना कि संभाल लीहें, यहाँ नाते हम लइके चली आयन हैं। अच्छा, अच्छा, ठीक है बाटे, लेकिन अंदर ना लइके आई, बताई देत है। ले चलो जीजी, ले चलो अंदर में, जहाँ बाबू के लेटाई थे, वही बचिया में चलो बच्ची के भी लेटाई दिया। हे महारानी, कैसन कहती हो? बाबू जहाँ लेटे तो चलो लेटाई दिया। उ कुलच्छनिया के घर में हम घुसा दिया बा, घर में नहीं ले जाए के है। ले तो आए हो, लेकिन ई बाहरे तक, घर में नहीं। अरे अम्मा, लेकिन ठंडिया में कहाँ बाहरे छोड़ दिया है? ए जीजी, ज्यादा सासू अम्मा जब घर में कहा थी नहीं ले जाए का तो ना ले जाओ। एक काम करो, ई खटियावा पे लेटाई दे, बढ़ा बेटा, बढ़ाई का। हम ई बाबू के अपने लेके बैठी थे घमौनी करे खातिर। अरे छोटकी दुल्हनिया बहुत पटर पटर बोलत है, हैं? कैसन हमरे खटिया पे लेटाई दिए? हमरे खटिया टिया ना लेटाई के हमार खटिया अपवित्र करे के बाटे। वही भुईं लेटाई दो, भुईं, भुईं लेटाई दो, ओकरे लिए उहे जगह सही बाटे। अरे अम्मा, तोहरे अंदर दिल उल है कि नहीं, हैं? नान भर के लड़की के कहत बाटू कि ई निचवा जमीनिया पे लेटाई दियो। पता का भाई, लड़की हुआ लड़की, लड़का नहीं हुआ, जौन उन्हें सेवा पाले गद्दी पे बैठावे, नीचे लेटाई दे नीचे। अब तू का काहे इतना पिरात बाटे रे, हैं? ऊ नहीं बोलत बाटी कुछ, ते पटर पटर बहुत बोलत है। ए जीजी, हम ना कठोला रखे है, ले आई था वहीं पे लेटाई दे ओढ़ाई बढ़ाई के, ठीक है? हाँ? ठीक है छोटकी मालकिन। एक महीना बाद। ए जी, देखा तो बाटे, आपन बिटिया रानी गुड़िया कितनी सुंदर ही ना। हाँ मलकिन, सही कहत बाटू, बड़ी सुंदर ही, बड़ी सुंदर ही हमार बिटिया। हम तो पहले दिने जब देखे ना, तो हमरे विश्वासे नहीं होत रहा कि हमार बिटिया हुए। अब तो एकर आदत लग गया बाटे, हमें आदत। हाँ, एक आध घंटा जैसे लेट आवत ही ना, तैसे हमार जान ऊपर नीचे हुए लागत है कि अभी तक काहे नहीं लेके आई मोटका काम करे खातिर मेरे बिटिया का। सही कहत हो जी, हमहू हरदम रहिए देखत रहित है कि कब हमार बिटिया आवे, कब हमार बिटिया आवे, अपने गोदी में लेके अपने सीने से लगाई। हाँ हो मलकिन, सही कहत बाटू, हमें भी बहुत अच्छा लागत अपने गोदी में लेके अपने बिटिया के खिलावे के। ए जी देखा, ई नकिया एकदम हमरे खान बाटे, हमरे खान एकदम से। हाँ, हमार बिटिया एकदम हमरे खान पड़ी। नकिया तोहरे खान बाटे, लेकिन ओठवा हमरे खान बा, अखिया भी हमरे खान है, बड़ी बड़ी हमरे बिटिया का है। आई छोटकी दुल्हन के कमरा में और अपने पोते का लइके आई, अपने पोते का आज से हम मालिश करबे। खूब अच्छे से मालिश करो, जौन उनका हड्डी हड्डी मजबूत हो जाए। हमारे बिटिया रानी। अरे नौकरनिया के बिटिया बा, कैसे हमरे घर में घुसी गए? हैं, के का लइका आई गए? करे आ छोटकी दुल्हनिया, ई नौकरनिया के बिटिया का कैसे खिलावत पिलावत है, सीने से लगाए है, हैं? हमरे पोतवा के छोड़ के नौकरनिया के बिटिया खिलावत बाटी तू, हैं? बिटिया खिलावे के तोहरे बहुत शौक अरे अम्मा, एतना का गुस्सात बाटे, हैं? बिटिया के घर में लावे से घर अपवित्र होइ गई, कैसन बोलत है? कैसन का बोलत है? सही तो बोलत है। ई बिटिया टिटिया ना कुलच्छनी होती, घर में आई गई हमरे ना, हमार पूरा घर अपवित्र होइ गए। गंगा जल छिड़के का पड़ी अब। तो बहुत होइ गए। अब घर में हम एक छिन उन्हें काम करे ना दियाबे। उन्हें बोल दी था अच्छे से कि उन्हें काम करे के बाटे, तो अकेले आवे, अपन काम करके चली जाए। लेकिन ई बिटिया टिटिया का अपने अब आज के बाद लइके अइहैं ना। ए मटकी, मटकी! का बा मालकिन? मालकिन के बच्ची, कान खोल के सुन लिया। जता काम करे के बाटे, त अपन बिटिया बिहान से छोड़ के आवे के बाटे, छोड़ के। हाँ, और जता बिहान से अपन बिटिया लेके आए ना, त तुहे तोहरे बिटिया के धक्के मार के, लात मार के घर से निकालब। अरे मालकिन, कौन ऐसन गलती हमार बिटिया हम कइ दिहन? गलती? गलती कहत बाटू? अब देखा हमरे छोटकी दुल्हनिया का गोदी में हमरे घर के अंदर, हमरे घर के अंदर ही तोर बिटिया कुलच्छिनिया घर में घुसी गए। मार पूरा घर अपवित्र होइगा, अपवित्र। अब पूरा घर धवावे के पड़ी, फिर गंगा जल छिड़कावे के पड़ी, ओकरे बाद कुल शुद्धि होई। अरे अम्मा, हम अपने नान भर के बिटिया के छोड़ के कैसे आई जाब, हाँ? तो तहार परेशानी हुए, अगर आवे के बाटे, काम करे के है, तो अकेले आओ, अपन बिटिया लेके ना आयो। और अगर बिटिया लेके आइबू तो फिर ठीक ना खाई, अपन कहूँ देख लो दूसरे जगह, हमरे घरे काम धंधा नहीं बा तोहरे लिए, जा। उठा अपन बिटिया और निकल हमरे घर से, निकल, निकल अपने बिटिया के घर में मिसी। ठीक है मालकिन, हम जाइत है, लेकिन हम बिहान से ना आ पाइब। ना आइब, जा। बड़की दुल्हनिया, ए बड़की दुल्हनिया, गंगा जल निकाल। एक हफ्ता बाद। ए जी, अब बस बहुत होइगा, अब हम ना बर्दाश्त कर पाइब। हम अपने बिटिया बिना ना रह पाइब। एक हफ्ता से देखे नहीं ओका ना, करेजवा रजवा हमार कुरचत है। मलकिन, करेजवा तोहरे भर नाई, हमरो कुरचत बा अपने बिटिया के देखे खातिर। लेकिन का करी, का करी बताओ, हमहू तो मजबूर हई। हम सबके सच्चाई भी नाई बताए सकित है। ए जी, हमार बिटिया हमरे लगे चाही और हम कुछ नहीं जानतन, बस ओकरे लिए चाहे सासू अम्मा घर से काहे ना निकाल दिया, हम निकल जाबे घर से, दूर होइ जाब। तार शादी दूसर करा दिया ना कइलो, लेकिन हम अपने बिटिया बिना ना रह पाइब। बड़की दुल्हनिया काज निकाल लुसुर लुसुर किहे रहा थी। ई नाई कि जल्दी से खाना पानी बनाए के बुढ़िया के दे दी खाए पिए के। कहाँ हई माई लोग, बताई थान के सबका हम। अब चाहे जौन होइ जा, हमें कौनो फर्क नाई पड़त है। हमें हमार बिटिया चाही, हमें हमार बिटिया चाही। हैं? बिटिया चाही, बिटिया चाही? ई कैसन बिटिया बिटिया के रट लगाए बाटी हो छोटकी दुल्हनिया? बेटउआ, ई कैसन पतोहिया बिटिया बिटिया के रट लगाए बाटी? ई का कहा थी? ए जी, अपने माई के सच्चाई तू बतइबो कि हम बताई? हैं? बस बहुत होइगा, अब हम ना बर्दाश्त करब। कैसन सच्चाई रे तन्ने हमसे छुपाए हो? हाँ? का हो बोल? अम्मा हो, सच्चाई ई है कि मलकिन के हमरे बेटवा नाई, बिटिया भय रहा बिटिया, और जौन अपने घर कमवा करत रही ना, उन्हें बेटवा भय रहा बेटवा। तो हम अदली बदली कइ लिहन, उनके बेटवा हम ले लिहन और अपन बिटिया उन्हें दे दिहन। और जौन बिटिया लेके आवत रही ना काम करे, उ ई घर के खून हुआ अम्मा, हमार बिटिया हुआ, हमार बिटिया हुआ। चुप करे नदी गाड़ा नाही कई, का बोलत बाटे? हैं? तन्ने बिटिया खत्ती मरत है और ये नीका सूखे भगवान तन्हन के बेटवा दिए हैं, तन्ने बिटिया खत्ती ई कुल का बोलत है? सासू अम्मा, सच्चाई ई है बा कि हमें बिटिया भा है, बिटिया, बेटवा नाई। ही बेटवा जौन काम करे आवत रही बड़की जीजी, उनके हुए, उनके। जौन बिटिया उनके लगे बा ना, उ हमार हुए। तोहरे वजह से, तोहरे वजह से ई कुल बा। तोहरे डर के वजह से हम अदली बदली कइ दिए ना कि तू हमें हमेशा के लिए नैहरे भेज दियबू, इनके दूसर बियाह कराए दियबू, या नाते हम उनके बेटवा ले लिए ना, अपन बिटिया दे दिए, लेकिन अब बस बहुत होइगा। हम अपने बिटिया बिना ना रह पाइब सासू अम्मा, हम ना रह पाइब। बताओ हाल, गद्दारी तन्ने की हो हमरे साथे, झूठ बोले हो हमसे, हैं? बिटिया टिटिया पैदा कई के आज बुलुक्का चुआवत बाटियो, चुआओ, ऐसे जिंदगी भर चुआवे के पड़ी। ना सोचो कि ऐसे बुलुक्का चुआए के हम सबका अपनी आई लेबै, हम ना अपनी आइब। तू अपने बिटिया बिना ना रह पाइबू तो निकल जा, निकल जा ई घर से हमेशा हमेशा के लिए। हम अपने बेटवा का अब दूसर बियाह कई के लइका आइब, दूसर पतुआ, ऊ बेटवा पैदा करी। अरे सासू, हम अपने बेटवा दूसर बियाह में कौनो फर्क नहीं पड़त है। हम अपने बिटिया के लइके रह लेबै, कराई लियो। जाइत अपने बिटिया के लिए यह घर छोड़ के हमेशा हमेशा के लिए। हे मालकिन, तू अकेले नाहीं हो, हम तोहरे साथ में हई। हमहू अपने बिटिया बिना ना जे पाइब, हमहू तोहरे साथे चलब। हमें नाहीं करे के बाटे दूसर बियाह हुआ, और अम्मा के कहे में भी नाहीं रहे के बाटे। इनके पुरानी सोच ना हम ना निभा पाइब, हम ना कहे में रह पाइब इनके। चलो मालकिन चलो, हमहू ई घर हमेशा हमेशा के लिए छोड़ दीत है। हाँ, हमरे मेहरारू का, हमरे बिटिया का ई घर में जगह ना बाटे ना, तो हम रह के का करबै? हमहू ना रहब, जहाँ हमार परिवार रही वहीं हम रहब। चलो मलकिन चलो, उनके बेटवा उनके हवाले सौंप दी और अपन बिटिया ले ली, चलो। अरे सासू अम्मा, रोको देवर देवरान के रोको, नहीं तो परिवार ही टूट जाई। अरे बकिरा छोटकी दुल्हनिया, उन्ने बिटिया बिटिया के नाते हम्मे हमार पूरा घर परिवार छोड़ के गई है दोनों मिला हम्मे। बस करो सासू अम्मा, बस करो। आखिर कौन परेशानी बाटे तुहे बिटिया से, हैं? तुहू तो एक ठो लड़की हो, हैं? हमहू का तो बियाह के लइके आए बाटू, हमहू तो एक ठो लड़की हुई, हैं? जेकरे कोखी जन्म लिए हू ना, उहो एक ठो औरत हुए, लड़की हुए, अम्मा हो, काहे भुलात बाटियो? अगर तोहरे जैसे सबके सोच होई जा ना, तो ई दुनिया में सासू अम्मा, हमहू ऐसे करतन, आपन घर परिवार तुहें छोड़ के चला जातिन। रहो तू आपन पुराने जमाने का सोच लइके। भगवान के आगे जाबू का? भगवान जौन दीहे उहे तो लेबू, हाँ? केहू का हाथे में रहाला का कि हम लड़की गढ़ ली, लड़का गढ़ ली? तू गढ़े रहियो? एक औरत होई के एक औरत के निंदा करत बाटी, बिटिया कुलच्छिनी हुए, कुलच्छिनी हुए, तो तुहू तो बिटिया रही केहू के, तुहू कुलच्छिनी रही ओकरे मतलब, हैं? तुहू तो कुलच्छिनी रहा होबू, तोहार मइयो कुलच्छिनी रहा होइहैं, हैं? सभे कुलच्छिनी बा जतना यहाँ पे औरत हैं। महतारी होई के महतारी का ममता ना समझ पायू सासू अम्मा, तो तोहार जिए धिक्कार है, धिक्कार। बस कर बड़की दुल्हनिया, बस कर, बस कर। हम जाइत है अपन परिवार वापस लेके आइत है, अपने नतनी का भी वापस लेके आइत है, खूब धूम धड़क्के के साथ लेके आइत, बरही छट्ठी कुल करबे। अब हम कभो भी बिटिया बेटवा में भेदभाव ना करबे। महतारी का ममता का हुआ था, हम भुलाए गए रहन, भुलाए। आखिर हमहू तो केहू के बिटिया हुई, हरदम कुलच्छनी, कुलच्छनी कही था। हमार महतारी बाप भी अगर हमें ऐसे समझ लिए होतिन, तो हम तो बिन मारे मर गए होतेन। आवत बा समझ में सासू अम्मा, जब अपने के ऊपर पड़त है ना, तब इंसान समझत है कि दूसरे के ऊपर कितना तकलीफ होत होई। आज वो एक डेढ़ दुई महीना से अपने बिटिया से दूर बाटी आए, वो कैसे जियत होई, कैसे जियत रही तोहरे वजह से, वो तो उहे जानत होई ना। अरे दुल्हनिया सही कहत है, हम पाप लियत रहन अपने ऊपर, पाप जौन महतारी बिटिया के अलग किए रहन, लेकिन अपन गलती ना अब हम प्रायश्चित करी था, अपन गलती सुधारब, अपने बेटवा पतोह का और अपने नतनी के लइके आई, हाथ गोड़ जोड़ के माफी मांग के हम जाई था मोटकी घरे। ए भगवान, ये हमरे सास के तनी अक्कल बुद्धि दियो, इनका पुरानी सोच जौन बाटे ना, वो हमेशा के लिए नष्ट कर दियो, डिलीट कर दियो, डिलीट इनके दिमाग से। हाँ, बिटिया बेटवा में जौन भेदभाव करत ही ना, एकदम से डिलीट कर दियो, क्लीन कर दियो इनके मेमोरी, पूरा एकदम से क्लीन कर दियो। भगवान हो, हाथ जोड़ के विनती करत हई, ऐसन सोच वाली सास के ना केहू के भगवान ना दिहो, केहू के। हाँ, जौन बिटिया बेटवा में भेदभाव करे। हाँ बहिनी दीदी लोग, वीडियो यहीं तक रहा। वीडियो कैसन लाग जरूर कमेंट कइके बतायो, और हमरे चैनल पर अगर नए हो तो सब्सक्राइब कइ लिहो। चैनलवा हमार हुए काव्या कार्टून कॉमेडी। जाई देखी हमहू पीछे पीछे सासू अम्मा का। हाँ, हड़बड़ान गए हैं, के जने बीपी हाई होई जा दादा। चली देवर देवरान के और उनके बिटिया के सासू अम्मा के धूम धड़क्का के साथ में लेके आई। हमरे घर में लक्ष्मी जी आवत ही, लक्ष्मी जी। हाँ, लक्ष्मी जी आवत ही, तो लक्ष्मी जी के स्वागत सत्कार के लिए तैयारी भी हमें खूब धूम धड़क्के के साथ में करे के बाटे। तो आप लोग वीडियो देखो और लाइक भी कइ दो और प्यारा सा कमेंट भी कइ दो। हम चली थे अपने देवर देवरान के और उनके बिटिया का आने।